तो ये देखा, ये देखो ना, सास पतोह रहे, तो सास पतोह, ससुइयो मतलब बहुत पूजा पाठ करे, वो ली? पतोहियो कम पूजा पाठ करे। चलो, हाँ, दुल्हन। तो हाँ। पूजा पाठ करे लागिन दुनों जनी। तो एक दिन ससुइयो जात रहे नैहरे, तो कहिन कि उनके दुआरे गणेश जी के मंदिर रहा। कहिन दुल्हन हमार मतलब मंदिर साफ सफाई किहू, पूजा पाठ किहू। कहिन ठीक बा। कहिन जैसे हम अपने लड़कियन कइ पाउब वैसे ही मतलब तोहूँ करब। ये हरियन के मुँह कोरिया करा। तब पूजा पाठ कइ लो। कहिन ठीक बा, जैसे हम अपने लड़कियन करब वैसे ही करब। मतलब तोहर गणेश जी। लाल लाल है, चुपक जाता। अब बूढ़ा चली गई भाई, बूढ़ा के जीव ही लाग बाटे कि मतलब घर दुआर कैसे देखा, पूजा पाठ करत थिन कि नाहीं भाई, बूढ़ा बहुत पुजराइन रहिन। तो पूजा पाठ करत रहिन, तो सवेरे उठे, अपने लड़कियन के तेल काजर करे, हाथ मुँह धोए और तेल काजर कइ के रोटी चुपर चुपर, बासी रोटी रहे, ओकर चुपर के दे दें। कहे लड़के जा, जा खा जा, हम अपन काम चला। लड़के खाए। और गणेश जी कहे कि गणेश जी आवत हो तो आवा, नहीं तो हम जात ही, हम रुकब ना, हमरे पास काम बहुत बा, जल्दी आवा। सही कहे। और गणेश जी अपन नंगा फंगा भागत चला आवे, उन्हों हाथ मुँह धोवे, तेल काजर लगावे और रोटी चुपर दे दे, और जाए मंदिर में काट काट बैठ बैठ के खाए अपन। ऐसे वो अपन रोज करें डेली नियम से। तो कहेन कि अच्छा, तब कहेन कि जब आइन बूढ़ा नैहरे से, देखा तहिन न मंदिर साफ किया बा, न मतलब फूल माला उठावा बा, जैसे गई रही वैसे कुल पड़ा रहा। कहिन कहो दुल्हन, इतना तोहका सवाचे, तबो तू हमार मंदिर खजुआत रहा हमारे। तबो हमार मतलब मंदिरवा न साफ सफाई, कौन भगवान के टीकू टाकू कुछ ना के हो, धूप बत्ती अगरबत्ती जौन हम कइ गए रहे वही को, कहिन हम जैसे अपने लड़कन करत रहे वैसे उन्हों कइ दिए रहे। कहिन ठीक बाटे, कैसे करत रहू हमहू बतावा। कहिन हम बताई न पाउब, हम कइ देत रहे बस। बस। कहिन चला ठीक बा, काल सवेरे हमें जैसे करत रहू वैसे कइ के दिखाओ। कहिन ठीक बा। तब पूजा करे गइन, सवेरे अपने उठे, पहले लड़कन के तेल काजर किहिन, रोटी, नून तेल रोटी चुपर के दिहिन। और ना कहिन, हे गणेश जी आवत हो तो आवा, नहीं तो हम जात ही भाई, हमें काम बहुत बा। गणेश जी अपन भागत भागत चला आन, हाथ मुँह धोइन, तेल काजर किहिन और अपन रोटी चुपर दे दिन, गए मंदिर में काट काट खाए लगे। अब बूढ़ा गए सिरधा परिन कि भैया हम तो इतना पूजा पाठ के, कबहूँ हमें दर्शन ना दिया, कैसे दर्शन दिया? कहेन यह निश्छल और तू मतलब पूजा पाठ करत, लेकिन तू कपटी हो। यह नाते तो पतोह तोहार ई नाय समझत कि हम भगवान हैं। हाँ, लड़के समझे। जैसे अपन लड़के समझे, वैसे कह दिए। यह नाते हम प्रसन्न हुए। बोलो गणेश भगवान की जय। बोलो चटपटा मैया की जय। बोलो सभी सुहागनों की जय।